रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे। रानी गो रवाई रे गो। अम्मा, हे अम्मा, हियाँ आवा, देखा रूम में पता कौन घुसियाई बा। कहाँ गए हो, सुनो? अरे, हम ही नहीं। ए सारे, ए, कौन है रे? कौन है यहाँ? अरे, अरे भैया। ये का हो, सारे का हो? अरे भैया, हम कहाँ आई गए भैया? दहिजरू का नाती हमरे। अरे, आके चपक के बैठा था, पूछा था, हियाँ कहाँ आई गया है? हमका डिस्टर्ब जिन करा, हम भांग खाई, हमका डिस्टर्ब जिन करा, जौन उखाड़े को उखाड़ ला, हम अपने ए, उखाड़ही तो प्रधान तहार, चला प्रधान के लगे, चला तू। अरे। हे प्रधान, ई देखा भांग खाए के ना हमरे पतोह घर में घुसियो रहा। अरे भैया, उ भांग खाए बा, नशा में बा ना, अपने होश हवास में नाई बा। आ जाए दे, लड़किया जब अपने होश हवास में नाई बा, तो एका माफ कर दे, ठीक है? अब होली के त्योहार रहा, साला ज्यादा डोज ले ले रहा होए। ठीक है प्रधान जी, माफ कर देत बाटी हैं। हाँ, माफ कर दे। ज्यादा डोज ले ली रहा ना? हाँ। तो ठीक है माई, हाँ, चल। चलो। जा, जा। धन्यवाद महाराज। कहाँ बाटा, सुनत हा हो? आई हे, देखा का जनी के घर में हिलियाई बाटइ है। करे ते का करे, हमरे मेहरारू घर में घुसा है रे। अब्बे सराउ तोका हम मारब। तो प्रधान जी माफ कर दिया, भांग खा ली रहे ना, डोज थोड़ के ज्यादा होइ गया। Oh, no, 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 no.